दीदी, दीदी, तू काहे राखी बांधे ना आया? पूरा सब बहिनी आई हैं घरे राखी बांधे। अरे भैया, तू रहा, हमें दीदी कहे के तो तोरे मुँह से ना हम बोले तो हमरे डर लागत बा। धाई दीदी का बा, धाई बंदूक सटाउआ। सरदार, तोहरे का भा बाटे? तोहरे मतिया में गोबर घोर उठब का? गोबर ससुर घेरे बाटे, तोहे काव करी आई है, ये लुटते ना है। लूटी कैसे? रिश्ता निभावे लागत, हमें डर लागत, हमारे से बंदूकी छोड़ के हमारे से न दाग दिया। सरदार आवा। सरदार। के सरदार, डरात हा का? डरात नाई है हिया। हाँ। हमार चेहरा पे केहू देखे नाई बाटे, हम सोचते हमार चेहरा केहू न देखे। चला ठीक, कहा दे कतौ लूटा उटा जाए, हमसे रांड हो जाए। रांड नाई हो, लूटे चले के बाटे, राशन पाती खतम बाटे, घरे ससुर का ही यहाँ पाती खाए खाए जियत हाथ गई है। तो चलबा तब कतौ लूट जाए, बतावत हा, बस ही हरदम ओलरा रावत का होए। चला। सरदार। हाँ? तू यार हमें नया नया डाकू बनाया, हम कैसे लूट पे आओ बनन के? तब का चला डाकू करे या? तो इन हमें पकड़ लेके आ गाँव से। चल। चला। सरदार। हमें छोड़ दे भैया, हमें कहाँ लिया चलता हाथ गया? अरे तू हमार सरदार है। हमें मारो जिन, हमार माई हमें जवन आई चिज्जी ले भेजे रही, कहाँ पकड़ लिया हमें? अरे तू हमार सरदार है। अरे सरदार, का तोका यार? रुक जा, व्यवस्था करते हैं। ए, का हुआ था तोहन? हैं? अरे, सरदार, ऊपरा से आम गिरे है। तोहन लूटे चले के बाटे ने? हाँ, चले के, तुहिन कब से कहता ओलरा, ओलरा, जा जिन जा। तो का ये करता है खड़ा होके? सरदार, तुहिन पीछे कब भगा जाता, कहता चॉकलेट हमरे मम्मी मंगाए रही। वहाँ चॉकलेट मंगाए, ससुर लूटे, ससुर ना, चल सीधे गाँव में। चला, आगे के चला तू। आगे तोहन चल, हमरे सुरक्षा रखे चाही। चला, ठीक। चल। आओ सरदार। कहो सरदार। हैं? आपन बियाहो तू कहीं करबा? हमार बियाह भर, हमरे पाँच ठे लड़के रहे रे, उन्हन कुल भाग गए लेके हमार मेहरारू लड़कियों सहित। सरदार, तू यार ई का बोलत है? हमार बियाह हम करब जल्दी है। ससुर, तू सब सोचता है बियाह जौने कर ले, अब हमरे मेहरारू तू सब ताड़त जा। सरदार, फालतू जिन बा, नाच दाग देना, सीधे उड़ जाब तुहिन। हम सरदार रही कि तै सरदार रहे, हैं? सरदार, तू और से न्याय मतलब हमें। हमरे मेहरारू तू सब ताड़े, जब हम बियाह ना करब, पहले तू सब बियाह करत जाया। सरदार जानता है, हाँ। लेकिन गाँव में चलता लूटे ना, हम मेहरारू देख लेन, हमार दिल उन्हन के ऊपर आ जात है। कहा तो एकदम सख्त रहे के बाटे है, लूटे के बाटे ससुर ना, तो यहाँ गेहूँ चावल घटा बाटे है, कैसे खाओ खाबा? अच्छा, गाँव में पारी ओरी ना आई है ना? नहीं। हाँ, तब ना हमार दिल ना आए उन्हन के ऊपर। चला ठीक जानता सरदार, तू जिन पिघला, तोहरे जानता सबसे बड़ी एक चीज भूल बीमारी बाटे। नहीं, हम टाइट है एकदम, चल तहन। बकवास करत है, चल। हाँ सरदार, सरदार जानता है? हाँ? गाँव दिखाता एक खबर। गाँव आए के बाटे है? हाँ। हाँ सरदार, गाँव आए के बाटे। एकदम टाइट रहा जाए, सील मोहब्बत बिल्कुल न चाही, केहू छोड़े के नाहीं बाटे है, और जे टेर पेर कहें सीधे दाग देई बाटे, ठीक बा? अरे सरदार, तू टेंशन जिन लिहा। हाँ, सीधे करेजा में गोली मार दिए, छलनी का एकदम छलनी। करेजा में थोड़ी मारब, हाँ। गोड़े में मारब। चाहे जहाँ मार दे, गोली मार दे जाए, ठीक बा? हाँ, ठीक है सरदार, जानता है? हाँ। जो पक्का घर है, ओमन लूट जाए, मढ़ाइयो ओढ़ैया में लूट जाए। सबके कोस लूटे के बाटे है, चला। चलो, ठीक है। का सरदार? हम बजारे गए, हमार मोटरसाइकिल हेराइ गई, का बा? कहाँ सरदार तोहरा मोटरसाइकिल बाटे? हैं? हमसे जंगल में रहे वाला मनई, कहाँ तोरे पास मोटरसाइकिल होई गई? हम के जंगल में आइ के रहा, हमार मोटरसाइकिल हेराइ गई। सरदार, तू एकदम भुला गया था का? तोहन लूटे नहीं गए? अरे सरदार, तू हरदम रोवा ही लागत है। चल लूटे, खड़ा हाथ गया है, टाइम खोटी करत हाथ गया है। सरदार, तू सपना देखे लगत, कैसे जाब लूटे? चल। बाबू हो। हाँ। हम एकदम नीन्हा एक बाटे, हम बाढ़त ना है, काऊ खाए जौन एकदम बड़ी हो जाए, तोसी बड़ी। कुछ खाए के ना है ने? हाँ। गंगो अपने ना सड़किये बनत बा। हाँ। वही पर रोलर चलत बा। हाँ। वही लेट जात, रोलरवा चढ़ जात ना, खूब लंबी खोई जात एकदम। सही में बाबू? उतना बड़ा गाँव क्यों न होत? सही में? और का? हाँ, तो चला ना जल्दी, किस लेट करता है? सरदार आइए। बाबू पा लागी। खुश रहा के, हाँ। अरे सरदार, तो समझ ना रिश्ता निभावे आई है, ए, सरदार। लूट, लूट इनका, लूट ले। जितना सा सामान रखे वो पूरा दे दे तू। ओहो रे बाबू, ई काउ करत हन? कहाँ के भिखारी है ना, आई गए। जितना हो तुरंत निकाल ना थे मुड़वाए। गेहूं, चाउर, आटा फाटा कुल निकाला। हे बाबू, मोबाइल निकाल तुरंत जितना होए। अरे तो भीखी मोबाइल मिले? अरे हे बाबू, जौन ना, मतलब नी रहत गए, तू से जैसे तू नौटंकी करता है, वैसे इनहू से करते हैं। हाँ। ए, सरदार खौफ नाई ने, हे बुढ़ऊ, हे। अरे बाबू, बचावा। का? कहता सरदार हाथ साफ कर देते ही ऊपर। दाग दे, तुरंत दाग दे जा। अरे बाबू। ये तो असली है। लेकिन सरदार जानता है, हाँ? हम सपर लीन है लड़की के, हम हत्या न करबै। हाँ, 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 हम तोका मार सकित तब। हमरे से जंगल में गेहूं चाउर घटा बाटे, तोहरे से समझ नहीं आवत बाटे, पहुँचाई दे। गेहूं चाउर हमरे में कम होई के ना आइबे। पहुँचउबा का तुसे? तोहई सब पहुँचाई दे, बड़का डाकू बना है। जा गेहूं लेके आओ, कहा दे ना, तब जान लो उल्टा सीधा हो जाए। हमरे बाबू ना 2-3 साल से कोई गेहुआ चावला वाला खाते हैं, मुँह में से निकाल लेता ना। अरे शांत रह बिताई। लेके आउबा कि नाहीं बुढ़ऊ तू? शांत ही। नाहीं बे। लागत है। हैं? जा घर में जितना पैसा निकाल के लेके आओ चुराई के। हमरे बाबू ना पूरा ही अपने थैली में भरे हैं, ले ले बाबू, हम बताए नाहीं। सरदार राज मिल पागल है, बताई देता हूँ कुल। कहाँ बताए? हम कहे बाबू हमरे थैली में ले हैं, जिन बताए। अरे सरदार, तोहरे का भा बाटे? बाबू, बाबू, हमारे स्कूल वाला किताब का भा? हम पढ़ाई जाबे, बिट्टी पढ़ाई जात है। हाँ, तू चला जा। हाँ, बिट्टी पढ़ाई जात है ना, बिट्टी? हाँ, भैया, हम तो जावे करे पढ़े। तू कॉपी ले, तू चला भैया से पढ़े। सरदार यार, तू गाँव में लूटे या यहाँ कॉपी किताब लेता है? माल निकाल, माल निकाला, माल निकाला पैसा। बाबू, पैसा दे दे तो ना चोरा रखे आ जौन कुल। ला, कुल ले जा। सरदार, तुम यार एकदम चुतिये यहाँ का? गाँव में आया लूटे तू। हमें से पागल समझता है, इतना ज्यादा पैसा देता है, हमें एक पैसा ले। हाँ, बहुत सही डाकू है। तू चूतिये है का? का भा? एक पैसे लूटे आई गया है। एक पैसा बहुत ज्यादा होती, पकड़ तो हम। 10,000 बाटे। अब हमसे पागल ना होई, पागल ससुर से हम बकवास नहीं करा हमसे। पागल नहीं? आई जाता हरदम आई। बाबू, हमारे खांसी वाला दवाई लाए तू? हाँ, लिया ही, पीबे? हाँ। अबे लिया होते। हाँ, लाओ, पिया तो वही मुसवा वाली, मुसवा वाली। पैसा दे सी? ना दे। 1 रुपये ना दे। पैसे निकाल। पैसा निकाल। हम देहरा लौटा दिए। अरे भाई, पूरा पैसवा तू धइ ली अपने थैली में, है तार दसवा लेबा। उ तो सीधा गद्दारी करता है। हम कहा थे हम सीधे दाग देबे, हम डराब ना, हम सरदार रही है। बाबू पैसवा देते ना, जौन कुल चुरा के रखे है। देहत रहे, लौटाई देहेस। का दे, निकाल के दे देना, जिंदा ना छोड़ब। अरे यार, तू ले बाबू, हम दे। मार गुड़ी, मुड़ी, मुड़ी हो जाए। पैसा इतना रखे हैं, पैसा देतना ही है, ले पकड़ पूरे पैसा। एक से एक डाकू हैं। सरदार, चला दूसरे गाँव में। एक से एक डाकू, इतना पैसे दे, फिर लौटा, फिर मांगे ले। ए, जौन बागड़ बिल्ला है, सहाना भाई, कुकुर के पिल्ला बनाए देबे मार के। बोला, बोला जी, लड़की का मत ना कैसे हाथ है? ए, के हाथ गए, हमारे बहनी की मारा बाबू। भाई, बाबू। मारे दे। ये नहीं है ना, नहीं मारते ना। ए। मारने के। सरदार, तू यहाँ है रिश्ता निभावे, क्या मेला में बिछड़ा हुआ भाई। अच्छा, हे बुढ़ऊ। हमरे बाबू के तू सब काहे सतावत है? भैया, छोड़ दे बाबू के हमरे। एकदम जान ले भैया, जानता है, एकदम अंधेरे के जान ले, अंधेरे के साथ एकदम लकड़ी हो चुका है। बाबू, बाबू, तो इधर के बंदूकी तो दाग देत हम। सरदार, तू यार डाकू है। डाकू है? हाँ। ए, ए, पैसा निकाल। दे दे पैसे। हाँ? दे, पूछ ले, पैसे दे। पैसा तो है ना? ना, हम पैसे ना पाए सरदार। पैसा ना, पैसा ना दे, बुढ़ऊ दे पैसा का तही। देहे, पूछते नहीं। पैसे पाए? हमारे पास पैसे नहीं। सरदार पाए थोड़। पाए हैं कुल। पाए है ना? अब की राशन पानी ने पूरा पहुँचा दी जंगल में, ठीक बा? ऐसे लागत ना तहार दिमाग में एकदम जलेबी हो जात, एकदम पकौड़ा हो जात, एकदम समोसा हो जात, एकदम कुल हो जात। अरे सरदार, तू छोड़ दे, का जानता ए, चुप रहो, मार दे, चुप रहो, चुप रहो। बाबू, अगर चुप रहो। तोहका मार देते ना, हमको कौनो परवाह है नहीं ना। जे ज्यादा बोले, मारी डाकू। जौन पेटीएम पैसा धरे। जात ही है। अब गेहूं चावल तो पहुंचा दी जंगल में, ए ठीक भाई, बा? हे पेटीएम पूरा पैसा रखे ले लू हो। कमान भाई, ये रिश्ता निभावे हमसे? अरे पेटीएम, हमरे बाबू ने इतना ज्यादा पैसा रखे हैं। ई पागल है, एकरे बात जिन मानत जाए। हाँ। पागल ही है ई। हे बाबू, केस हमका पागल कहा तू? तू हो जाबे पागल, तहार माई हो जाई, तहार पूरा खानदान हो जाए पागल। तो खानदान में तो हूँ, तो पागल हूँ। तो हूँ खानदान में हूँ। एक से एक जनी कुल बताए जन कहाँ धरे, कहाँ धरे, यही लुटवा देता ही। भौजी हो, तू हमें स्कूल जाए नाहीं दे तू, बस यहीं रोकाए के काम करावत रहा तू, पापा हमार बिगड़त हैं। पढ़ाई ज्यादा जरूरी नाहीं ना, काम ज्यादा जरूरी, समझ गए कि नाहीं? हाँ, तू ऐसे पढ़िन काम ही कर के आई हो, तबे तो बोलत हूँ। हाँ, तो और काम कर के आई, तबे तो बतावत है, तो कब हियन घरे दुआरे जाबू ना, सास ससुर कहीं तोहरा सहूर ही नाहीं काम, पढ़ाई ना देखी। कहीं। दीदी पालागी। खुश रहा भैया, तू से के यहाँ। दीदी, तू राखी बांधे ना आई आयो, हम तोहरे घरे आवे पर हम मैं। अरे भैया, फोन कइ दे हो तो हम चली आए होइत। केस रोवत हन? ए, अरे? खड़ा हाथ गया है लूट धन के। तू आज ये रोवत है, दीदी बहिनी करता है। अब आहे कहा ससुर हम दीदी बहिनी। तहन का करत है? का करते हुए तार लीले देखत है। हे। अच्छा, तू शायद नौटंकी करता है का? हाँ, हाँ, हाँ। टंकी कहा थे बंदूकी न दगवा दे सही जा, जब जलेगा गेहूं चावल हमेशा खातिर। अरे, तोहका से खातिर हम कमाइ के धरे, का खरीद के धरे, मेहनत की नहीं, हम अपना खातिर, तोहका से खातिर नाहीं। देखा तो रामपुरी ले है, जल्दी से लेके आओ ना, गर्दन उड़ जाए। किस रामपुरी? हाथों में ना देखत ये हो। का हो सरदार? हाँ? कहा था देखा था, गटइयो उटइयो कुल देखा, निकाल ले फटाका। सारा जितना सोना, गहना, गेहूं, चावल मिले, पूरा ले ले। एको सील मोहब्बत नाहीं करे के बाटे केहू से, मेहरारू हो चाहे लड़की होय। एकर काने में निकाल ले, जौन पहिने बाटे है। लेकिन सरदार जानता है, आज तक मर्द के हाथ छुए ना आई है। ससुर, सील मोहब्बत के जैसे डकुआई में। ये देखा, हमारे घर में सेधू नाहीं है, तू से डाकू बन के आई गया चोरावई। का है? अरे डाकू है भले जानता, हाँ? डाकू भले ही जानता है, लेकिन संस्कारी है। हे मोटका, तू चुप रह, बीच में चपर चपर ना। शांत रहा ना, जब गोली फालतू के खराब हो जाए। हे महाराज, जिन बताई देता ही। ए, बिट्टी स्कूलवा नाहीं गई? अरे भैया, हम तोका कह रहे लहंगा लावे के, ना लाए, हम तोका राखी ना बांधब जा। बिट्टी, हम आज जाता ही लहंगा तोहरे खातिर लेके आउब ना, कौन लहंगा लेबू? अरे भैया। ए, ससुर, तू सब लड़के उड़के के मुहात हाथ गया है, हुक मार। अरे नाहीं, नाहीं, अरे। नहीं जा, लहंगा ले, लहंगा, लहंगा। हे भैया, लहंगा जाता है तब लावे। का हो लहंगा रे? लहंगा का हो यहाँ? अरे नाहीं। हे? सरदार ला, तू ही मार दे। अब कहा था हम मार खोपड़ी फोड़ देबे, कहा था जा गेहूं चावल ले आज जा। गेहूं चाउर तू लगावा जाई रहा, बोवा जाई रहा, उहे दे दी तोहका से के। हाँ, कथा भी ना है, मोट मोट है यार। जल्दी निकाला, जानता हूँ ना, उठाओ। अरे भैया, हमार बुढ़ऊ घर के चाबी लेके चला गए हैं। कौन बुढ़ऊ? अरे हमारे ससुर जी। ए भाई हो। अरे, हे नदी गाड़ू, काटा था हमारे नंदिया के मुड़िया। कहा थे गेहूं चावल लेके तो नहीं आए, भूखा नहीं। अरे तोहका से कितना बताई, कहा था बुढ़ऊ लेके चला गए ताला। अरे, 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 नहीं। अच्छा, दागा जिन हम लेके आवत ही। लेके आओ, जल्दी लेके आओ। हे बिट्टी, जवन आधी बोरी गेहूं बाटे, उहे लेके चली जाओ। हाँ, ठीक है, ठीक। नाहीं, मार डालही। दीदी, दीदी, तू कहाँ राखी बांधे ना आया? पूरा सब बहिनी आई हैं घरे राखी बांधे। अरे भैया, तू रहा, हमें दीदी कहा के तो तोरे मुँह से ना हम बोले तो हमरे डर लागत बा। धाई दीदी का बा, धाई बंदूक सटा हुआ। सरदार, तोहरे का भा बाटे? तोहरे मतिये में गोबर घोर उठब का? गोबर ससुर घेरे बाटे, तोहरे का करी आई है, ये लुटते ना है। लूटी कैसे? रिश्ता निभावे लागत, हमें डर लागत, हमारे तक बंदूकी छोड़ के हमारे से ना दाग दिया। सरदार, गेहूं आई बा। हाँ? गेहूं आई बा। उतना गेहूं के दिन चले हमारे से के? आ जितना दिन चलावा, उतना दिन चले। एक एक दाना खात जाया। सरदार जानता है, ये तो एक ही टाइम खा ले 25 किलो। हमें से एक और गेहूं चाहिए, एक एक बोरिया चाहिए गेहूं, जंगल में खत्म हो पाती होती, हमसे खाई थी। भैया काटू तोहार बाप काम, एक काम कइके गए बाटन, खेती बाड़ी कइके गए हैं, दाई कूट के गए हैं। दाई कूट के नाहीं गए हैं, हमें से नाहीं पता बाटे, हमें से चाहिए बस। का चाहिए? गेहूं चाउर। नाहीं न, हमरे एको बोरिया नाहीं भवा ऐसा। का तू भौजी ए सरदार, हाँ? जानता अंगुरिया निकाल ले, क्या करे, बेच लिया जाए। किस अंगुरी? जवन आप पहने बाटे। का उ अंगुरी? अरे, ये हमारे नैहरे का गिलटी का है, गिलटी के। दीदी, दीदी, जीजा कहाँ गए? जीजा, जीजा कहाँ गए हैं? कामे गए का? जीजा सऊदीए गए हैं। फिर भुलाई गया? का भरे? का बा दीदी, जीजे हेर था, जीजे यहीं आए हैं, रिश्ता देखे। माल उठाओ, बोरिया उठाओ। सरदार, एहू के लिए चला। हैं? हाँ। ये चली? हाँ, वैसे शादी करब। अरे, हम कल ये जिन जा, हम अपने ससुर के ना अकेले पतोह हई। पतोह, हम से केहू खाना ना खियाए, हम से चला गेहूं चाउर वहीं बनक देहू। अरे, तोहरे से भगवान हाथ गोड़ दीन है ना, तू सब बने खाली, तू सब बियाह शादी नहीं कीन, हाँ? नहीं, बियाह नहीं भा बाटे हमार। सरदार, तू शांत, खाना पीने वाला भी दे, मना मिली हमका। चल। कौने दुनिया में रहत है तू से? निकल, निकल। हे, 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 चल, चल, चल। हे। हम ना, तोर तो नहीं पचक जाए। ए, लड़की हट, भाग। चल, निकल, यही चल। अरे मोरे माए। चल, चल, चल। आवत जा। कहाँ तू से लिया के चलता हमका? दीदी, तू कहाँ सथवा चलता? तू तो राखी बांध दे बाटू, हाँ, तू जा घरे। अरे भैया, तू हमरे घरे से उठा के लेके आवता है हमका। हे, का बोरिया ससुर गेहूं ले दे दीदी के, पैसा ले है? हाँ। पैसा दे दीदी के। दीदी जा, अगले साल जानता हूँ, तू फिर आ जाऊ ना। ठीक है भैया। हमें ना ऊपर राखी बंधवाओ ने। ठीक है, ठीक है। हाँ, जा। हाँ। ठीक बा, जा। चल तो, हाँ, चल। सरदार कुल पैसे वैसे लूटे रहे, ओका दे दिए कुल, ओके फिर हम शादी करवाइए रहे। का करे साला, पैसो दे दे तो हम गेहूं का दे दे? तू सरदार भा है? का करे पैसे गेहूं दे तो ना? तो ओसी बढ़िया सरदार हम खुद ही यही हैं। तो सरदार बना है, कुल जितना लूटर कुल उहे दे दे हैं। पता न का भवें करे। एक काम कर, जानता है? हाँ। इनकर पगड़ी निकाला, सरदार अब हम रहबे। सरदार तू अब बना ला पड़े। अरे हम कहाँ जाब, तोहन छोड़ गया था हम माई। अब हम उनकर चेला, हमार सरदार, तू ससुर जाए घुमा ही। सरदार मारा ये का तो? रोक जे। गिरा सारे कहीं। एक दाईं सरदार जयकार लगाओ तो। बोलो। हाँ, हाँ, सरदार रहता तो जयकार लगाओ। न लगाओ बे। अरे भाई हो। जानता है? हाँ। आवा चला, जंगले के राजा हम तू रहबे। हाँ। रच्चौ दिक्कत ना हो, पूरा एकदम भरपूर लूटा जाए। तू सरदार, अब हम चेला। ठीक बा चेला। सरदार की जय हो। जय।